घर बचा है, वहू बेच डारू तू। एक्को बाबा रहा है, बाबा खाए इतना बेचैन है। अरे बाबा, तो बाप बाबा खाए। बहुत तेज अमल लागे, जैसे चक्कर आवत है। ना बाबा है, ना सिगरेट है, ना कौनो चीज है नशा करे वाला कि हम कौनो चीजिया खाई ली। एक्को कहूँ हइयो नहीं, एक्को पैकेट परा हुए खाई ली। देखी पर्सिया म हुए पैसा वैसा त गिरहरवन से मंगाई ली। यस झरिहाए लइगे पैसा, 1 रुपया नहीं ने हमन कि हम कुछ मंगाए के खाए ले। बाबा, बाबा, जाते घरा से, घरा में ओलियान है, जाते तो एक बोरिया चाउर धरे हन, बेच दे। अच्छा, कुछ लउबे न करिए, हमरो खाए के मन का कोनो चीज तो नहीं लेके होते। और अपना चाहे उधार लावे, चाहे व्यवहार लावे, अब यहाँ से हमरे पर्स में से पैसा वो निकाल लेगी। और जाते तो हम एक बोरिया चाउर बेच दी, धरे बाटे। कुछ लइहे ना तो बेचब हइये। का जनी काव करता है। जात तो हैं, अब ठिकाए। के सुनत है बे? कजरवा कहाँ रखा बा? का करबो कजरवा? तुमक दिहु तू? हाँ, चौके बैठे जात रहे हो है। जैसे बिलरिए रहा थी, कहूँ जात रहा, लुप से रास्ता काट दिए थी, वही हाल तुहारी है। कौन तुहिन बड़ा नीक हो, हन्नहा मूस यस। हन्नहा मूस हन हम, हन्नहा मूस के का कहत ही? जौन कनवा उठिया रहे, सब भागत ही और का। हाँ, तो तुहू कौनो चुरैली से कम नहीं बाटी हो। का कहे हो? चुरैल और का? पहले आपन शकल देख लेते हैं। हन्नहा मूस यस। कहूँ जात आवत रहा तो करकस लगाए दी हैं। आ, तू कहाँ जात है? फिर तू अग दिहु, तू कहाँ जात हन? जात रहे नौता, हुआँ लम्बा लम्बा चावल खाए के ताईं जात रहे ने, कि हुआँ साबरमती वाला चावल बना होए, ये पहले न टुआ के दिहिन। अपना के लम्बा लम्बा वाला चावल चाहिए, और घरे चौरे किनकी तक नहीं ना। चौरे किनकी तक नहीं ना? हाँ, घरे बना चौरे किनकी तक नहीं ना, अपना लम्बा लम्बा वाला चावल खाए के ताईं परेशान है। तो चौला का होइगा सगरो दरावा रहा तो? कहाँ चवला बा? बनत रोज चुकत नहीं। चुकी गा? नहीं, वहाँ काहे से 4 कुंटल भवे रहा है। अच्छा, कजरवा दियो, हम नौतवा जाई, देर होती है हमें। कजरवा पजरवा नहीं ना, जाओ। दे दे रे। नौता जहे तो काजर लगाई दे, नहीं तो कैसे केहू देखे। तो बगैर मेकअप चला जाई हम नौतवा, अपना तो जात ही तो पतार के जात ही हो। तुमका केहू देखावे जाए के बा? हाँ, जे लगाई जात हूँ, देखावे जात है। देखावे जाबे करत है। अच्छा, कजरवा देबू कि ना देबू लगावे खमाई? तो लगौते ना, हम मना के ही, ये ले लगाओ अपन। ठीक है, जा। ले निकाल दे रे। इनका कजरा ही ना मिले, का जनी कहाँ धई दिए थी। अब देर होई जे, सब चला जाई हैं। मिलत नहीं बाय। का होइगा फिर कजरवा? अब हमें मौका पर नहीं मिलत बा, का करी? तो वैसे जाई हम फिर? तो और का बताई, जाओ खरीद लियो, लगा लियो राही में कहूँ। पैसा नहीं ना खरीदे के ताईं। पैसवा सकरा मार चोरा लिया, परसिया माता वो कहता पैसो नहीं ना। कहाँ चोराए लेहन हम? का होइगा ओमा पैसवा? एहमा के पैसवा हमरे परसिया में का होइगा? तो तू जानो तोहार परसिया है, हम का जानी। आ नहीं कब बिलरियन खानी ताका करी हैं। कहे तहन कजरवा दे दे जाई नौतवा, देर होती है। कजरवा नहीं मिलत बात का करी? अपना छोपे बैठी नहीं है, बिलारियस जाई तहन। बड़ा काजर लगावे वाला बना है, जब तक हुआँ काजर न लगे है, पहले कैसे से वही देखे हैं का? 18 दिन होइगा, दिए ही पानी नहीं पड़ा। ए, हम कहाँ दे, तोरा कजरवा लगाए दे रे। कजरवा नाही मिला तो कहाँ से लगाए दी? ई जौन अखिया में तू लगाए है, तिनकी रगड़ दे हम अखिया में। कैसे घसरी ऐसे? रगड़ नहीं देती ऐसे। हमारा कजरवा खराब जे। जौन तो बहुत सोचत हा। बैठो। चली आज नौता मजा आइ जे। यो यो रसगुल्ला बना होई, यत्ता यत्ता चावल साबरमती वाला। लेकिन बड़ी समस्या है, मेहररुआ हमार कहती है घरा किंचू बनाई ना, हम हुआँ लंबावा चावल खाब। जाई लुट्टन बनिया कह दी कि हमरे घरे 10 किलो चावल पहुँचाइ दिए, नहीं बेचारी भूखे मर जाई। खाई ले बनाए बनाए के, बहुत मुहात है हमें। अब मौका मिला बढ़िया। अब यही लागे लुट्टन बनिया के लगे फोन कइ दी, अब आवे एक बोरिया चाउर नंघाए दी, और नहीं पता नहीं कब आइ जाए। हेलो, हाँ सेठ, अरे हम ई कहा ना कि जौन बा हमरे एक बोरिया चाउर रखा बा, तो ओका उते लाई लेत्या। तो वहीं बड़ी भीड़ लागी है। अरे ठीक है, कब तक अउबो? और हम ई कहा सेठ ना कि हमार वैसे आया तो खेतवा देख लिहा, देखा जुगाड़ लागे तो बेच देब खेतवा। और सुनो सेठ, हमरी ताए सिगरेट और बाबा, कमला पसंद और इका सब ले आया, चून तमाकू भुलाना बिल्कुल नहीं। ठीक है, ठीक। 20 मिनट में आवत हूँ ना। हाँ, ठीक है, ठीक सेठ। अब बात बनी, अब बढ़िया, अब हमार किंचा मूड उतरे। सेठ लइके आवे, खाई ली, तो मूड फ्रेश होए हमार किंचा। बड़ी भीड़ होइ गई रही, अबहीं तो फुर्सत मिली। भौजी फोन करे रही, कहिन चाउर तौलाइ ले जाओ, और हमरे ताईं बाबा वाबा लेहे आयो, लेहे जाई, पनिया में लाओ रख ली, तो मैं जाई चौरा तौलाइ लाई। अबहीं फुर्सत मिली, बड़ी भीड़ आज होइ गए। बाजारी दिन एक तो परी का, उन्हों का दिन बेचे के रहा, लेकिन कहिन जल्दी आयो, लेहे जाई बाबा। अरे सेठ जयराम। जयराम भैया, जयराम। और हो, बहुत दिन के बाद देखान हो। अरे सेठ, काव करी, खेते बारी में लाग रही थे। अरे हम कहा सेठ, हम जात हैं नौता मा, और बहुत जल्दी में। तो हम चली? नहीं, तू ना चलो, नहीं दुकान के देखे। या काम करो, 10 किलो चावल हमरे घरे पहुँचाइ दिहो। हम ही लेहे जाउत हन, लेकिन अब जाइत हन नौता। अरे कौनो बात नहीं ना, हम अपना पहुँचा देब। कौन चौला ले जाबे? ले लेहो कौनो, हम बहुत जल्दी में हन, अब अपने हिसाब से देख लियो। अच्छा, पैसा खाए ताईं दे का है? हाँ, हाँ, खाए ताईं। ठीक है, बढ़िया नंबर एक चाउर रहे। अउबे हम संझा के तो पैसा तुम्हें दे देबे। अरे ठीक है, पैसा कौनो बात नहीं ना, आगे पीछे मिल तो हम जाई? ठीक है, हम सामान हाँ, हाँ, कल घरे चावल नहीं ना कहो। अरे ठीक। ठीक, जाई? ठीक है। अरे, ई कहत है कि 10 किलो चाउर हमरे घरे पहुँचाइ दियो, और कुछ समझ में बात नहीं आती है। मेहररुआ ई के कहती है कि सेठ आओ चाउर तौलाए ले जाओ एक बोरिया है। हमें लागत है चोराए के बेच देबा। ठीक है, हमहू कौनो दिक्कत नहीं बा। वैसे इनके मेहरारू घर फुकनी बा, सुने हन हम, हमरे इनके ज्यादा गल्ला उल्ला बेचत है। कौनो बात नहीं, चलता हन बाबा वाबा उनका दे दिया। अब मैं चाउर तौलाऊ उन्हीं के, और वही में डाँड़ी मार लिया 10 किलो, उन्हीं का फिर लौटा दिया, पैसा इनसे ले लिया। नंबर एक के काम, आज के पूरी दिहाड़ी निकल आई। बढ़िया, ऐसे धंधा ऐसे ही चले के चाहिए। धंधा में अगर ऐसे कमाई हुए तब भाई धंधा चमके। एक्के जने पैसा लेके उन्हीं से लियो, उन्हीं का दियो। सेठ नाई देखाने अबहीं, पता नहीं कितनी देर लगावत हैं। अब एक जने हमरे आए जइहें तो फालतू विपत कपारे फाट परे। कहन सेठ का जल्दी चला आया। देखाने तो सेठ आवत तो हैं। अब जाई पहले खेत देखा दी, चाउर तो बाद में तौलाई देबे, नहीं तो बहुत दिक्कत होइ जे, कहूँ आए जइहें तो बहुत बड़ी झंझट होइ जे। चली नहीं तो भौजी बरबरइहैं, कहिहैं बहुत देर कइ हो, ऐसो देर होइ गए हमें लागत है। आओ, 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 आइ गए से? हाँ भौजी, आइ गए। चलो, बहुत देर कइ दी हो। वो दुकान बहुत भीड़ रही भौजी, और सामान वामान कहे रही फोनवा पे। अच्छा, अच्छा। वो कल आवा हम। तो सेठ बैठबो, आराम करबो? नहीं भौजी, वैसे हम बाजार ही बाए और अच्छा। दुकान बाजार में लगावे है। तो चौरा तौरा देते। अरे हम कहा सेठ ना खेतवा देख लेते, चौरा बदिया में उठा ले जाते हैं। हाँ चलो खेतवा दिखा दियो। रुको बबवा खाए लेकिन क्या? खा ले। बोरवा ही धइ दी। हाँ, धइ दे, धइ दे। हम तो नहीं जाबे। ये साहब दिमाग काम नहीं करता है। नहीं खाएंगे। चलो सेठ। चलो, चलो। अरे हम कहा सेठ ना, हाँ भैया। चौला एहम बा, देख लियो। यहमा बा? हाँ, एहम बा। दाम काम कर लियो, अपन बाद में ले जाओ। चौला भौजी तो आज ठीक है, लेकिन बड़ा महीन है। तो महीने चावल तो सेठ अच्छा होत है। अच्छा होत भौजी, लेकिन टूट बहुत है, देखो। यक्कौ टूट चावल ना सेठ। या देखो, या, एक चौरन तीन चाउर, या देखो। अरे तो कहूँ तो कहूँ रहबे करे सेठ, कहूँ कहूँ रहे हू। ई भौजी 18 रुपया में तोहार लाग जी। का कहो सेठ? 18 रुपया किलो। अरे जाओ, 28-32 रुपया महीनका चाउर है। नहीं भौजी, अच्छा तोहार बात यह है, तो हम इका 18 रुपया 4 आना लगा दी। ऐसा सेठ ना, कुछ और देख लेते हो, 18 रुपया में का लेबो? नहीं भौजी, 50 पैसा बढ़ा दी, काम 18.5 में ले लियो। अब इससे ज्यादा भाई 20 में ले लियो सेठ। इससे ज्यादा भौजी गुंजाइश नहीं है, नुकसान होई। अच्छा चलो फिर खेतवा देखो, नहीं तो फिर बहुत दिक्कत होई। हाँ, ठीक है, फिर बाद में ले जाओ। तो 18.5 रुपया में तोहार ले लेबा। हाँ ठीक है, ठीक। चलो खेतवा दिखा दो। ठीक, ठीक। आओ सेठ, जल्दी, जल्दी। हाँ भौजी, चलो। हमहू थोड़ा जल्दी में हन ना, आज बाजार आए। एक तई परेशान हन कि जल्दी देख ली, चली। या ई सगरो आय सेठ। अच्छा, सगरो हुआ खाई तक आए? हाँ, हाँ, सगरो आय। और ये अलुइया? अलुइया आय। तो अलुइया खोदबू कि हमें ऐसे? अलुइया सहित ले लियो कि खोदे? ठीक है। तो जैसे गिरो रखबू कि बैनामा के देबू? जस कहो। अब भाई, धन तोहार आए। अब हमें पैसा की जरूरत है सेठ ना। जैसे अगर गिरो रखबू तो तुम्हें 25,000 रुपया बीघा देबे। अच्छा। और अगर बैनामा करबू तो 1.5 लाख रुपया बीघा देबे। ई तोहार कब्बो ना होए, छोड़ाए ना पाबू। तो ना हुआ सेठ ना भाई, गिरोहिन ले लियो। ठीक है, गिरोही ले लिया, 25। फिर एक एक खेत के बाद में धीरे धीरे हम बेच देबे, नहीं तो जान जाइहैं और अइहैं तो फिर एक लागे ले लेबो तो दिक्कत हो जाए ना। हाँ, ये सही रहे। तो 25,000 रुपया। तोहार खेतवा कई बीघा है भौजी? अरे, 7-8 बीघा बा खेतवा। नहीं, 7-8 बीघा नहीं, हमें लागत 3 बीघा बा। अरे जाता सेठ, एतना ले बा, तो कहता 3 बीघा बा। अरे भौजी, 1 बीघा बहुत ज्यादा हो है। नहीं। 4 बीघा है, हमारे हिसाब से 4 बीघा बा। नहीं सेठ। कई बीघा बा बताओ तू? 8 बीघा खेत है सेठ। 8 बीघा तो भाई, अच्छा वो हुआ जौन बना बा, पाख वाख सब लेके आए ना? सब, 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 सब। तो ठीक है भौजी, फिर तुम्हें इनका पैसा मिल गया है। ठीक है। गिरोही के। कब देबो पैसा फिर? पैसा कहो खाता में तोहरे भेज दी। ई बताओ भैया चोराई बेचती हो? हाँ, उनके चोरी बेचती तो तोहरे खाता में भेज दिया। ठीक है बात। ठीक रहे? हाँ, ठीक है। ठीक है, खाता तो जाने न पइहैं खाता पर रहे तो। हाँ, जाने न पइहैं। ठीक है सेठ। हमार संझा के तोहरे खाता में भेज दिया, ठीक? ठीक है। और काल ई खेत हम बोवे, ठीक, ठीक, आलू खोदाई के मन प्याज लगावे। ठीक है, ठीक है। ठीक है? ठीक से। अब आलू तो है ना मिले, हमार होइ गए। अलुइया सहित बेच दियो ना? अलुइया सहित बिक गए? अरे भाई, काव कहू कि आलू सहित, हम पहले पूछे ना कि इका खोदबो कि देबो, कहू अलुइया सहित ले लियो। चलो ठीक है सेठ, जाओ। और अगर आलू ना देबो, फिर तुम्हें 25,000 में कट गई। नहीं सेठ, नहीं, जाओ। ठीक है। मैं पैसा पूरा चाहिए। ठीक है, चलो, ठीक, चाउर लदवा दियो। सेठ, हार रहा देते चौरा ना, चौरा रहा देते हो, हमार पैसा की व्यवस्था कर दिया, जब पैसा लेके आया तो फिर चौरा ले जाए। बढ़िया है, कोनो दिक्कत नहीं, ठीक है। ठीक। और पैसा आप तोहरे खाता भेज दे भैया, जन बोलो। ठीक है, जाओ। पता रहे कि चोराएंगे भेजते हो ना, एक तो हमरे दुकानी अब गा रहे। कहिन भैया हमरे घरे चाउर पहुँचा दियो सेठ। दुकान पर गा रहे हैं? हाँ, कहिन कि चाउर हमरे घरे खतम होइ गवा। तो ये तो नहीं बताओ कि हम फोन किए रहे ना? ना, हम जानी थे भौजी। चलो ठीक है, जाओ सेठ, नहीं तो फिर हम जान गए ना। तो फिर बहुत दिक्कत होगी। अब हम अमीर बन जाबे, इतना खेत बेचन, अब हमरे खाता पैसा कमी रहे, ये हमरे पर्स से चोराए चोराए धरन, हम बैंक बैलेंस कई के धरब। काहे घबरान ही? खेत बहुत पड़ते मिल गया। 8 बीघा खेत 3 बीघा बता के ले लिहन। और आज दुकान बंद कइ देहे हन, हमार मन कहत है बंद रहे दी। चली कुदार लेके झोर दी, गोड़ दी, झोर दी, काल लगाए दी प्याज। नहीं मेहरारू के जात कौन पता बदली न जाए कुदरिया। हाँ, कुदरिया है तो बदल जाए। और इनका पैसा, पैसा इनका हम ना दियब। आज दियब भौजी, काल दियब, आज खाता भेजब, काल प्याजिया जहाँ लगाए पायन। और ये सबके सामने मांगी ना पइहें, मनसेधू चोराए बेचे हैं। ये इतनी दिमागदार होती तो बताओ, मनसेधू से चोराए खेत बेच देती। अरे इनका हम पैसा ना दियब। ये ऐसे दिमाग लगाए रहे, आज काल कह के प्याजिया लगाए दियब। अब जब पूछिहैं हमसे तो कह दियब हम खरीदे हन और पैसा इनका ना देब, बता दियब इनका दे रहे हम, ये सही रहे। वाले घर फुकनो मेहरारू, बहुत मेहरारू देखेन, लेकिन इनसे तरे तरे के जे खेत बेच दिए, बताओ ये कोनो मेहरारू हुए? का सेठ? हाँ भौजी। घर ना गयो का? घरा भौजी नहीं गए, हम कहेन दुकनिया आज बंद करे हैं तो बंद ही रहे दी, और खेतवा गोड़ दी तो उन्हें कल प्याजिया लगा दी। तो सेठ अलुइया ना ओकरे जन परती परा है, हम कोई लियो ना। अब भौजी देखो, खेत हम तोहार लिहन लाई, अब हम चाहे अलुइया खोद डरी चाहे इका गोड़ी। नहीं सेठ, जैसे देखो, मैं डठरवा हरियर बाना होता है, तो यही परती परा है, यही में लगा दियो ना प्याजिया, का दिक्कत हाँ भौजी, तो सही कहू, के जाने कुछ बढ़बे करे अलुइया। है ना, जब तक झुराई तब तक हाँ, कुछ तो यही गोड़ डारो। हाँ, सही कहते हो, यही गोड़ के लगा दिया। अब हम इतने में बाकी अलुइयो कुछ बाढ़ जाए तो कुछ निकल आए। बड़ी का गर्दा हलगे सेठ का? नहीं भौजी, सर्दी हो गई भाई। ई का हुआ रे? खेतवा काहे गोड़वावत है? अरे खेतवा में प्याज लगाई हैं। के प्याज लगाई? अरे नहीं, सेठ लगाई हैं। सेठ लगाई हैं? अपने खेतवा में सेठ कैसे प्याज लगाई हैं? तोहार खेतवा भैया? ई खेतवा भैया? ई खेतवा तो हम खरीद लिहन। खरीद लिहो? और का? कैसे खरीदो भैया? या भौजी बेची ने। अरे यार, खेतवा के मालिक हम हन कि भौजी हैं? तू खेत बेच लिहू? वह कहिन हम मालिक हन, भौजी। तू मालिक हो खेते के? काहे नहीं बाटन? जब हमार बियाह गौन भा बाटे तो हम कौनो मालिकिन नहीं ना। तो तू खेतवा बेचे के ताईं मालिकिनी हौ? तू दू जने लड़ो, हम आपन काम करी। हे, हे भैया, हे, खेतवा ना गोड़ो। अरे हम पैसा देहन हो। अरे यार, तू पैसा देहे हो? नहीं सेठ, का डरात है, तू गोड़ो। हम पैसा देहे हन। गोड़ो, अब मार दिया हम खेत गोड़े। का मार देबो, जब बिक गवा तो बिक गवा है। हम खेत खरीदे हन, हम इमन प्याज लगाओ। नाही, तू कैसे भैया प्याज लगाबो हमार? हम गोड़े ना दियब। अरे हम पैसा दे देहे हन तो कैसे ना गोड़े देबो? तू यतनी ई घर तू हमारे पर्चे से पैसवा का कर चुरायो है? हमारे पैसा नहीं रहा तो हम बेच देहेन। हे भैया, हे, गोड़ो ना। अरे, जब हम खरीदे हन तो कैसे ना गोड़ब? अरे यार, ऐसे तू खरीद लेबो? तो कैसे खरीदेगा? तू मलकिन भय हो खेत बेचे का? हमार पैसवा का करे चुरायो है? हम पैसा चुराए ने? हमारे पर्स से पैसा चुराए ला, पैसा ना रहा तो का करी? भैया सेठ, वह एमा कुछ लगावे के नहीं बाटे। हमार पैसा दियो। हम काहे पैसा दी भैया? हमसे पूछ के खरीदो तू। हम तोहसे पूछ के नहीं खरीदेन, लेकिन खेतवा हम इके पैसा दे दिहन तो हमार होइगा। आ तू का करबू पैसवा? तू कौन आफत आ गए पैसा के? मेर मेर के पहिनाब, ओढ़ाब, घूमाब। मेर मेर के पहिनी है, ओढ़ी है, घूमे। का मारत हो? तुका डरा ना जावे, हम बता दी थे। ये सब ना मन है, गंदा उंदा। मुझे लागत है भाग जाई, कौन पैसा ही दे हैं। भागिन के मर दे हैं, हमहू को बहुत मारे। ए, कहाँ जाता हो भैया? सेठ आओ, ले लियो, आओ, आओ सारे नहीं के। कवन तुहार ये आफत आई रही खेतवा तुहें बेचे का? पैसा देत है का हो? पैसे मार। आ, दे, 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 दे। वो नाटक, ये कोनो नाटक तगड़ा करे, देख लो नाटक ही गए। हाँ, बेचब तो हइये। बेचबू, मरिन जाबू तू। और खेत बेचबू? हाँ? और खेत बेचबू? हाँ? बेचब तो। अब का बचा है बेचे का? बेच तो लिहू। घर फुकना तमाशा बनाए हैं ये। कहूँ चला जाओ, खेत बेच डाइन, बताओ ये हाल ही है इनके। बेचब तो। तोरे गोड़े गिरी, ना बेचब, ना बेचब, ना बेचब। नहीं, और बेचो। नहीं, ना बेचब। घर बचा है, वो बेच लियो। ना बेचब, ना बेचब, ना बेचब। तोरे हाथ जोड़ के ना बेचब। बेचबो? नहीं, नहीं, ना बेचब। तीन हाथ। ना बेचब, हम ना बेचब। बताओ, बताओ, बताओ। ना बेचब, ना बेचब। ना बेचब, ना बेचब। ना बेचब। नहीं, और बेचो। साला लुटेरवा के बला के खेत बेच ली। हम ना बेचब, ना बेचब, हाथ जोड़ के ना बेचब। हाथ जोड़े मर्दई है, पैसा ओके वापस करो सेठवा के। केतना बड़ी गलती किहे रहा, हाथ जोड़ लिया, मने माफ कर दिया था। अरे हाथ माफ कर दिया था, माफ कर दिया था। वो जैसे सिया पकड़ गई। तो ये, अब सुनो हे, चौरा उरा इतना रहत है, तोहरे गुना चाउर और सब बेच लेत होबो। बेचब, जब कुछ ना देबो, बेचब तो ये। पौती नहीं तो कुछ हो? का देत हो? का जरा मार रोजे चुका रहा था। अरे भगवान, का जरा हम चुकाई ली तो तू खेत बेच दियो। चल दियो घरे अब, अब चल दियो, चल दियो। ना जाबे घरे। हम घरे ना जाब। लुटेरवा बेईमान आदमी है, पैसा पाए हंसते खेतवा बेचे हंस। कहीं खाता पे लगा दिया भाई। लगाए भा खाता पे खियात है। वाला घर फुकनो मेहरारू। तोरे असन मेहरारू ना मिला केहू का, चाहे जौन होइ जाए। जाओ कहीं तहन हियाँ से। ढकेला ना बता दी थी। वाले भगवान, हम चला नौता काव चला गन, ये खेते बेच डाई, घर बचा है वहू बेच डारू तू। एक्को बाबा रहा, बाबा खाए इतना बेचे नहीं। अरे बाबा, हम तो बाप बाबा खाए हैं, बाबा खाए बिना खेत बेच डाइन, बाबा के ताए खेत बेच डाइन है। हमार बाप मुर्गा खात रहे तो हम का कहतिन, बाबा ना खा सकित? अरे बाप मुर्गा खाते तो सुअर खाई लियो। फिर चिल्लानी, फिर चिल्लानी। अरे हम कहीं गटैया के दबा दिया, ऐसे मर जा बीते। मेरी जैसे तैयारी क्या करो था? बढ़िया से। पगला किया तो सगरा बेच ली। मन कहा ना मार दी, बढ़िया खोपड़िया एक है। वाले भगवान, जा प्रभु, कहाँ बनाए दिहो दादा इनका हमरे चक्कर में है। मरो ही, हम जाई तहन। घर फुकना तमाशा बनाए हैं। नहीं, हमरे बाबा से बढ़ के खेतवा बा हमार। बड़ा हुआ। अपना के अमन लागत तो उधार ले लेते, हमरे अमन लागत तो खेते बेच जाए तो कौन बहुत बड़ी दिक्कत होइ गए।